अरे, आपन हिस्सा में लकड़ी चीरत ही तो जौन आ झगड़ा प उतारू है यार। तो का करी भैया, हम रुकि जाई फिर। केथा बिना? अरे, हम खाली समय में रहे, हमका मार होत तनी देख ली, हमका देखे में अच्छा लागत है। एक जनी कहे रहे चली आऊ मान धोई के निरवाइल हूँ धनिया ओनिया। अबे कतो देखातिन नाय न। कहे और कुछ करे के मन नाय कहते, खेते बारी कभो निकरे के जिन कहा। चूल्हे मुँही रहिहे हमेशा, खाए के चाही नीक नीक। निराइली चली देखी तो बताई इनके बा। देखत है अबे बर्तनवो न माजिए। कहाँ गए हैं इनके अतै पता ना है न घरे। चली हाथ गोड़ धोए के तो इनके बताई आज हम। दिमाग खराब करे हैं। सूट उट के बा तनिक लगाए वाली का। के पक्की वाली लेब जना, छूटे ना 2-3 घंटा बाद, जब देखा छूटे न जात। का हो, तोहका कह रहे बर्तन वर्तन धोए के चली आऊ, खेतवा निराव, तोहका समझ में ना आऊ तो तोहरे कुछ। देखत ना बा तोहका का? देखात बाटे, बस ये मेकअप करत रहबू और न खेते बारी के काम होए, न घरे के तोसी। तोरे जलन होत बा का? केथा के हमरे जलन होए, केथा के सहूर बा, न ढंग से खाना बनावे के सहूर है, न कोनो काम करे के कहा। अच्छा अच्छा बना के खवात है, तबे तो मोटात चली आवत बाटू। तोहरन बनाए तो हम मोटानी यही बतावत यह है कि चारों जन बैठ के कहते खाए बस इनका। आ फिर का, हम खात ही बैठ के, तू जा खेतो बारी में तू करती है ना। तू काली कलूटी बाटू ना, इस देख के जरत रहा तू हमका हमेशा। आ ले, तू तो गोर छैली बाटू गोर। और का है ये, हम तो गोर। ये कहते घर में बैठे बैठे गोरिन भैराबू, खेते जात पता चले फिर। काहे खेते जाई ना, जब हम मनसेधू रोकत खेते जिन जाकर करिया हो जाबू। नाहीं, सब दिन हमहिन करब खेते में, करिया हो के डर के मारे घर में बैठी रहू, चूल्हा में निकरे के ना होए तोका। हमार मनसेधू रोकत खेते ना जाइब बा। मनसेधू तो बस में करन बाटू तू, हम जानी तो नहीं कहा करत या, तब है तू बहरे ना निकरत या है। तो तहा कहा करी का, उनके कहा ना करी तो? उनका कहा करा, लेकिन खेतो बारी एक तो कुछ कैले करा। ना करब खेते काम तो ना करब, चाहे जोन हो जाए। कैसे ना करबू? करे तो है माछी डरा जिन। अब आवे त आज उनहु हम बताई थे। ना हाथो खौराई गया बाटे। अरे केका देखावत यह तू? तो इनका देखावत है, देख ले तू, चूल्हा में खाना बनवाए, हाथ कितना करिया हो गया मार। ले ले गैस भराई ले, चूल्हा बनवा तू बिया गया है तो रखे है रुपया। तोरे कवैया देते हैं, जोन भराई ली गैसिया। केथा हमरे कवैया देई हैं? कैसे ना देई हैं? बड़ा जेठ हन तय ना सकते का? ढेर के कचर कचर जिन करा, मैं यही हो ना, सबने समझौतो होई जे देखा। होई जाए, हाँ। ये है सिरिजियो हम कहत रहे ना। हाँ, चलत रहबे भाई। सिरिजियो का रहा हो? पोरावल भैंस रहा शायद। हाँ? पोरावल भैंस। आ गया रेंग रेंग दोनों जने तू? नहीं, अपने पैर चल के एकदम जान ला फल्ला बढ़ाए बढ़ाए। फल्ला बढ़ाए, को तो देखा तई आवता फल्ला बढ़ाए बढ़ाए। ला फल्ला ला कुछ। हुआँ नहीं खाए के पाया जहाँ गए रहा का? नाश्ता भी ना देत रहे पकौड़ी। पघाना ना उतने में? का हुआ तो दीदी हुआँ बैठी हैं, का दी हैं बनाई? नहीं सुबह में। हमरे दीदी ना बैठी हैं, जा बाटी एक जनी घरे में, नहीं मांगा हम ना जानी खाना वाना। ए, का बा, का कुछ बने ना, ने कहा थे कि बोलत पता नहीं बनाए हैं कि ना बनाए, हम ना जानी। बतावा कहे बर्तन धोके चली आऊ, खेतन निरवावे ना, खेतन गई ना, बर्तने वर्तन माजे धोए हैं। अरे तो ओकर मेकअप खराब होइ जात, का करे? तू ही तो बढ़ाएन बाटे उनका। हम कहाँ बढ़ाए यही? और के बढ़ाया? बस वो दिन भर वो मेकअप देखत जाओ, वो मेकअप देख के पेट भर ले, का करे खाना खा जा सब जने। समझावा सही बात है यार। नाही यार, हम मेकअप के रहा तो बहुत नीक लागत हो ना, एक बार हम मेकअप करे कही थी। हाँ, कहा था बैट का हुआ कर है, खेला जीरो तो आउट हो गया है। अरे तो 11वाँ नंबर बैट्समैन और का कह पाए? बता, बता, हुआ 11वाँ नंबर बल्लेबाज। ये मेकअप देख देख जाते हैं, हुआ बैटिंग करे तू। अरे तो हम बॉलर रही यार। ले जाओ ओकरा, हूँ बैठाए रहो, ओकरा देखत रहबे, जीत जाबे ज्यादा। तब के यहाँ शतक मार दी। हाँ, तो लियाए जाए अभियान से। शतक ना, हुआ का इकट्ठा भीड़ लग गई। हाँ, देखम ठीक ही है ना, भीड़ लागिन जी। चलो भौजी, अच्छा खानवा नहीं क्या रहा? खानवा उनवा कुछ ना मिले, कमाओ माग सब जने कहा जिन, बस ये घूमते रहबे दिन भर। वहाँ दिमाग खराब है का? हमहू सोचत है यार, कतो का जगह फाइनल उठा ली तो फिर दिक्कत ना रहा, साल भर बैठ के खाई आराम से। हाँ, तो उठाए लेबे तब ना, तू उठाऊ ना पउबे, ऐसे हियाँ हुआँ खेलते रहबे बस। अरे सीरीज में चलत रहे ने, बस हारिन गेन। सेमीफाइनल हार के बताओ, 1600 बैट ले आज पोलार्ड हियाँ बिहारगंज वाले के यहाँ से। बैट लइ ले या, उहे हमका कौनो चीज लाए ना सकत रहा है नए साल का गिफ्ट उफ्ट? पकड़िए बोले गिफ्ट लेंगे का बस चली यहाँ। दूसरे के देखो तब ही दे देबे, हमका ऐसे न निकले तोरे कुछ। अब इतनी अच्छी बैटिंग चलती है यार, बतावा। और का? चला ठीक है, चलती है खेला फिर वह मैच है, फिर। जान ला बस शतक मार दे रे, बस 99 रन बाकी रहा हमारे आज। तब का शतक बतावत है फिर? एक रन तो बनाए रहा है। अरे यार, 99 रन बाकी रहा यार, शतक हमरे का भा? का भा बतावत है? हम ये सब कुछ जानित ना तो हमका का बतावत है मैच वैच के बारे में? अच्छा, कहो जौन फाइनलवा जे हारत ओकर का रखे है ना? जे हारत उनका ऊ रहा, हमार कहाँ पड़वा? ये कोनो काम नहीं ना भाई, ठीक है। सीरीज में तू रहेगा, जीतते तो उहे पौते कोरावत भैंस। हाँ, सही है। चल अच्छा, कुछ निकाला, भूख लागी है। का रे भौजी? हाँ? इनका तनी ध्यान दे जा करा। ध्यान तो देत ही, देखत तो ही संझा सुबेरे इनका। अरे ऊ नहीं। तो? अरे नया साल आवत ना, कोनो मेहरारू इनका गिफ्ट दे देना, तब तो लफड़ा होइ जाए एकदम, तब तो गऊ तू। हाँ, बात तो सही कहत हा तू। और का, वह निहा धोए ध्यान हटी तो सौतन सटी। हमरे मारा केउ सटे उटे ना पइहैं। तो यार, दिमाग खराब है का? कौन दिमाग खराब हमार? तू शकल न सूरत, हमका क्या गिफ्ट दे, बतावत है? हाँ, सिर्फ शकल तो है ना, ठीक है, सही है। भल होती तो हमसे केउ जने रास्ता में, बिरास्ता में बोल बतला लेती तो ऐसे बोल बतला ना, भला तो केउ रास्ता पूछ ले। चला अच्छा, ढेर कानून न करा, साला कुछ निकाला, पेट में चूहा कूदत है। चला। तो सेमीफाइनल हार के मूड खराब। ऐश्वर्या, ए ऐश्वर्या। ओहो। हाँ? अब तू कहाँ मैच खेले गया हमका तो पर? अरे सुल्तानपुर में है एक ही, हाँ। इलाहाबाद में खेले गया है, हाँ। जौनपुर में है अपने। मान ला जौनपुर वाले तो बदलापुर वाले के ले लेंगे एक आध दिन का। हाँ, अपन टीम कमजोर है, वैसे हमका लगता तो फाइनल जीतबे ना अबकी। हाँ। आइ गए कमाई के? जेहे नहीं देखा माई नहीं की है, कहा कि यहाँ आइ गए कमाई के। और का कही, सारा दिन रेंगत रहत है जोन। अच्छा चुप रहो, तोहरे वजह से आज हम सेमीफाइनल से बाहर होइए। हमरे वजह से कैसे हारि गया? जब तोहका एक दाईं ना 10 दाईं बताई हम मैच खेले जाओ करी, सुबेरे मेकअप कर लेवा करा, मैच हार गए हम। खेले के सहूर ना बा, हमरे मेकअप से हार जात बाटे। अगर सुबेरे तू मेकअप के होतू तो हम जीत जाइत मैच। आए फोन का जीत जाबे करते, वैसे ता सहूरे बा, मैच खेले के सहूरे ना बाटे। सोचे रहे फाइनल जीत ले, बढ़िया साल में बैठ के दहिजस खा। खटियो का जना छुआ है भाई। उ काहे का? बड़कऊ है। तब इतना ध्यान से का देखा था हमरे मेहरारू का? आँखी रोशनी लागत है सूर्य भगवान। कबे सूर्य भगवान हेमू है, खोमू है। देखा ना तो, जा खाना लावा। कहो ही बतावा। देखा फोनवा कह रहा है, लव you, love you बोल रहा है, वो कह रही है। तू फालतू दिमाग जिन खराब करा। हेमू लगा के तो फोन करे रहे का? अरे सढ़ुआए रहे छोटकई। कतो और फोन ना करे, बता देते ही। फोन ना करब, जा खाना लावा। खाना कुत्ता खाई गया। यार, ये अपनो तो रोज सरदार बढ़ के आई है, जो कुत्ता खाई गया। खाए वहीं अपने सबको बोला झूठ बोलती हैं सब। आप फोन कम से कम झूठ बोलबे कि तोरी सब किनारे घूमत ना रही, ठीक बा? तो का करत रहा तू सब जनी बैठी करा? लिपस्टिक छूट गए रहे, तू लगावत रहे। ये दुनिया में आदमी केतना कमा ले, घर एक सिंगार, एक मेहरारू सिंगार कबो पूरा ना कर सकत है। कबे? लेकिन आज हमार मेहरारू नीक लागत ही है ना? अरे यार, एकदम भैया कैटरीना लागत ही है। तनी घूंघट काढ़े रहा करा, देखावत रहा तू। जा हियाँ से। रोके होता कुछ देर और यार। का रोके होइत बतावत है? मैं बाएं आँख फड़कत ही है। मेहरारू हमार नीक है, तू देखत रहत है, फालतू मूड जिन खराब करा कर, बताए देते हैं। नल्या बिट्टी का। का करी इनका हम? खेलावा और का करबा, घूम के आया है। मैचे में आ चाहे हमारे हाथे में कैच आवा या ना आवा, लेकिन घरे पहुँचते मान गदेला जरूर हाथे में आ जाता है। अरे ड्यूटी या करा, का करबे? हमका लगा जब से हम यार बाप बने ना, तब से हमारा बैटिंग फॉर्म एकदम बेकार हो गया है। अरे संन्यास लेबे यार, बाप बन गया है अब की। संन्यास ना बताओ तो सर। आई बताओ कैसे कुकुरिया भैंसे खाई लीस? का? अरे वो कुकुरिया खनवा खाई लीस। हमका नहीं पता है। अरे जा सीसीटीवी कैमरा जो छनिया में लगवाए है देख ले। ऐसे पूछत है जाना हुआँ पता लागे। अब खाए के चली गए, चली गए। खाना लिया। का करिए का हम? सान के बनाए ला रोटी। यही बरे यही हम। और का? ले जा साना हो। अब मूड ना खराब करा जाए, क्यों जनी हम बता देते हैं। हम तो ना साना, मामा लेंट पेंट खराब हो जाए। अरे तो है बहुत लेंट पेंट खराब हो जाती है, तू आटो ना सान सकतू? नहीं, हम ना सानब। ले भौजी, तू ही सान दे जा। काहे वो सान दे? ये ना सान सकत है का? अरे का तो उनका नेल पॉलिश खराब होइ जाए? नेल पॉलिश खराब होइ जाए, तुम हमेशा तू इन बढ़ावा देहेन बाटा इनका। हटावा, धरा है का? लइ जाए का? अरे घूमत आ रहा है, हमारे यहाँ बूढ़ सन के हैं, एक आध बैट दे दी, चली यहाँ गाँव की बाउंड्री के बाहर तक नहीं। जा घूमता ना, घूमते करबे कर दो, आओ, चल। सही या दादा, हरे हमरे कहे रहन, साझे खेती सियारा ही चरत हन। एक साल से लकड़ी रखी है, एक अबे न को पुछत्तर है, न क्यों आप, एक हम चील ली, बस काम खतम। ए, रुको हो। का भा? काहे लकड़िया चीरता है यार? आ यार, काहे चीरता ही? आपन हिस्सा हम चीरता ही। एकर रखे पल्ला चिरावे क्या? पल्ला नहीं, पेल्ली बनवावे। एक साल से रखी है, आज आया पल्ला चिरावे बस। गाड़ी मिलती ना, नहीं लदा के का चिराए ले होई तबे तक। ए, जे 20 टका निकलवाइए नहीं, बतावत है, गाड़ी नहीं मिलती है। मेहरारू भुसुक दी तो चला आया लबलबाई। बोला कम, एका चीरा जिन। काहे न चीरी हो? का भा भैया? कुछ ना यार, आप हिस्सा हम लकड़ी चीरता ही, जौना झगड़ा पुतारू है यार। तो का करी भैया, हम रुकी के जाई फिर। केथा बिना? अरे हम खाली समय में हमका मार होई, तनी देख ली, हमका देखे में अच्छा लागत है। दिमाग खराब है का तो है? आवा तुहिन के धोई दी। एक काम कर भैया, हमका 4-5 दिन नहाए होई गया, अच्छा वाला साबुन लाया, पानी थोड़ा गरम कर ले, लेकिन। अरे तो ज्यादा बकवास ना करा। का यार, तू सब आपस में लड़त है, तू सब यार हट्टा कट्टा सही ले यार, हमरो लंबाई देखा, तू लंबाई बढ़ा ले यार, अपन भर्ती उर्ती देखा आर्मी के यार। उतर नीचे, पहले बताई, उतर। बटेरस बाटू, लकड़ी पे चढ़ी बाटू, आया हमका भर्ती के बतावत है तराना। यही मारे के ना फूट गया ज्यादा बंद। यहाँ से निकल ले बस। माने जिन, अपन पल्ला करवाए। जिन फारे दे लकड़ी, और का? तू से हियां से निकल ले, गाँव के पिछाली एक नंबर के है। चला भागा, हम आपे धक्का जिन दे है। नहीं, का कइ लेबे? बताए देते ही। ओए, कौनो माने में कम ना है ना तू। हाँ, तो हम ना कम ही, ओकर तो हमहू जान। आही साथे जिन चीरे दे है। चीरे जिन दे लकड़ी। अरे तो भाई, का बा, ए डाल दे मुहना में बेटवा ही है। भैया पीछे बोरी ले खड़ा रहे कुल्हर के रोपे भी ना। तो आ दिमाग खराब है का? ना, हमारा ना खराब है, तो है हमका लगा खराब है, सन कौन का है? हियां से खसक ले, खसक ले, दिमाग बहुत हमारा है खराब। अच्छा, तो मेहरारू से बिगड़ी उगड़ी है का? अरे, कैसा तो आदमी है यार तुसे। दो जने झगड़ा होती है, मजा ले हियां बीचे में। तू काहे खसक ली, सरकारी खड़ंजा पही। अबहीं तो हमारे जमीन में खड़ंजा हुआ बा। अरे, उतना लागे बे, चौड़ी हुए खड़ंजा। हियाँ भैया, हियाँ, हियाँ जब खड़ंजो देखी सरकारी, तब देखी का करत ही नहीं। अब आए बताओ का करब? अब सरकारी पे अब देखब। और यहाँ से खसक ले बस तू। ठीक है, चीर ले रहा तो का बताओ हम। हाँ, हम आप पे काम करते ही। निकल ला ना भाई।